झुर झुर ऊपरी धइ देई, ले जाई चूल्हा बनवाई देई खाना। इतना ढेर के खाना बने त के गैस से खर्चा करे? बाटिन देवरन जेठन कहि देबे बनइहीं। ए बिट्टी, ओका सहेज देई, नहीं त कूदत रहे बहरे जाए जाए। कहत ही ने। हाँ। तू जा घरे में रहू, घरे में से बहरे जिन निकरू। ठीक बा। जात है तोहरे चाची के कहई। ठीक। अउ वहीं खाना उना बनवाए लेइहीं ने, आखिर खाए बिना त उबई करिहीं। हाँ। जाई ओनहु के सहेज देई, देवरान जेठान हइन कहब न का। तब नहीं तो वो अपने बिटिया बेटवा के देखुआरे में हमें न बोलइहीं तब। रोज भले न पूछी, झगड़ा लड़ाई करी, लेकिन जानत हू मौके झोंके तो पूछे इनके पड़े। हाँ। चला जा तू घरे में रहू, निकरू जिन। ठीक। हाँ, अब हम सब आके पहुँच जइहीं। चाही कहि दे देवरनियों के, जाई बनवाई खाई। बिटिया इहाँ आव, मूड़े में जला तेलई नून नाई लगा बा। आखिर नाई देखे हइन है, लुलुआत रही दरे दरे। तोहरे बड़की मम्मी के बिटिया देखा, चमकत रहत हिन कुल, बड़ी बड़ी भई हइन। और तू सब एस गन्नाबू जैसे तोहार सेवई पानी नाई होतई। कवन कमी बा घरे में? इन्हें कुल पोत पात के चमकी रही, लेकिन गन्हइहीं। ए बिट्टी, आई तनी दुई कवर खाना लेहे आउ, खाई ली। ए छोटका, हाँ। चल तू हमरे ओरी आज बनाऊ खाऊ। बिट्टी के हमरे देखे ही आवत हन ना। अच्छा। चली आऊ और रच के हो, जौने में चाहिए ले जाए जात पनिया उनिया अपन प्लेटवा उ टूट गया बा दीदी। तोहार कुल जरे रहे। अच्छा, वो गिलास धरे होवा, एक ही कलर के सेट अगर दे देतू तो अच्छा रहा। सेट ना न, कुल अलग अलग किस्म के बाटई। हमरे बड़ा छोट, बड़ा छोट बाटई। त का भवा, मनई पनिये पीही कि जना न पीही जो खीही? चला ठीक बच्चा, अउबू ना? हाँ, अउबई। चली आऊ। हाँ, बनवई खाए के बा? हाँ, बनवई खाए के बा, और जब तक देखुरवा वाले रही, तब तक रहू सथवा रच के। काहे ना रहबई? अकेले है, जानत हऊ, रोज भले झगड़ा करत हऊ, अलगौजी भवा बा त का भवा, अब देवरान जेठान हऊ त का, अउबू जाबू न का? हाँ, काहे ना अउबई? तब, हाँ। बियाहे शादी त रहे चाहे। तब का ना? तू हमरे में रहू, हम तोहरे में रहबे, रोज भले लड़त रहू कचर कचर। ठीक बा दीदी, आइत है। हाँ, हाँ। चली आऊ ना। ठीक बा। जाई? हाँ, जा। ठीक बा, बिसरू जिन। वही हाल बा, गर्ज परे पे गदहु के मामा कहै के परत है। जब आज इनकरे गर्ज परा बा, केहू बा नाई, अकेले बाइन माई बिटिया, त सोचत हइन कि चली आउब त रची जमाई हमरे देवरान बाटई। सासु से तोर मोर पतोहु से नाता वही हाल बा, इतना दिन त नाई पूछिन है। और इनकरे कौने बिटिया के देखुआरी होत आटई, 17 मिले आयन देख देख गयन, एक मिले आए रहा देखै मछली शहर से, त कूदत रहिन सूट पहिन के। के कूदत रहत है, न सहूर बा केथक न कुछ। ए बिट्टी, हे बिट्टी खड़ी हो, जो अपने दीदी के कह दे ना, खनवा रहइ दे निकाले के। हाँ, अब बड़की मम्मी के हियाँ जाब, वहीं हच्चा के खाब, और तू सबे आऊ, पन्नी लेहे आऊ। हाँ, नाश्ता पानी देब, अपन भर भर लिया आऊ, जा खेला। अब कायदे से आऊ, नाहीं कैसे चली आवा, हमारी इच्छा की नहीं, बेइज्जती हमार करावई। नहीं तो कह देब, हमार बिटिया नाहीं है, परोसे कहीं। चला बढ़िया बाटा, ये चलत ही उहीं मीठा सीठा आई होए, नाश्ता पानी बनत होए, अकौड़ी पकौड़ी, आए उनकरे बिटिया के देखइ आवत हन त बनतइ होए। चलत ही ओहरे खूब खा, पेट धोए रहब, हच्चा के खाबउ करब, कम होइ जाए त बेइज्जती होए त मजे ही आए। के टुनटुनाए बा? चल तुन्हन अब आएम जात ही, कराई धराई ले, नहीं कहीं खाए के बेला पाई हइन। हे माई रे! का? भैया के लड़की देखे चलक रहा, बिसर गए का? काऊ रे, हम तो आज बिसर गए। हाँ, अब हाँ गाँव में जाए के रहे तब ना बिसरबू। हाँ, सही बात कहत हऊ, तब ना बिसरित। ई कुल घास वास काटत हऊ, जा तैयार होइ जा। हाँ, तब जाई, तैयार होइ जाई। चलत हऊ? और का ना, हमरे एक ठे भाई बाई है। हाँ। बियाह शादी होइ जाए त आए भौजी काम धंधा करे, हाँ। तोहे मीजे दबाए, पानी वानी देख लोटा। तब भी ठीक है। ई तो नाहीं बूढ़ा मर जाबू, हाँ। हमरे कपारे बोझ होए। उ तो होबे करे, हमरे सामने होइ जाए, तोहार बोझा उतर जाए। हाँ। आ तोका पानी दे, फिर मूड़ दबाए, फिर सेवा करे, खाना वाना बना के दे, और हमहू अब हमका साड़ी ओड़ी दे। हाँ, तब का, तब ठीके सोचे हो, बहुत दूर तक ला। और का न? तब चली तैयार होई। और का न, तैयार न होबू तब 10 दाईं पूछत हऊ तू। चला तब। चला। लडुआ थी माइक भा काय दिहिन ह? कहाँ गई हमार बिटियवा, बोलाई दई देती ते खातई। नहीं से कहे रहे रड़ऊ लोगी कि आए कि घेरे रहू बड़की मम्मी के हियाँ, ओइसे घेरे रही, कुछ पर जाए त गायब होइ जइहीं। घेरे रही होतिन त मार नाश्ता पानी मार निकलत आटे प्लेटे में, एक दुइ प्लेट चोरी से दे जातिन, धइ लेतिन ना। मार छेनाइ बाटइ। दीदी। कहो छोटका, खाइन में ध्यान देत हो, चलबू कुछ करबू अरबू? अरे का दीदी, अबई आलू चीर के अउतई हई। अच्छा, आलू चीरत रहू का? हम तो देखे नाई। अरे आ चीरत जात रहिन है सब जनी, त हम चिरवाई लेहे कि ई कुली में हम पीछे नाई हटती, जनबई करत हू केतनी करतबी अही। तबे तो तोहई बोलाए हैं, आगे आगे करबू कूद कूद। ए दीदी, ई कहत रहे, हे देखा ढूंढा अउ लेड़ुआ से काम न चले जानू। हाँ। कुछ बनाए हऊ? बनाए त रहे निमोना भात, पता नहीं बा कि नहीं, जाए देखी। निमोना बनवत हू, एक तो तू लोहे के कराही में बनवत होबू, नगल लागत है। अरे तो बहुत मस्त बनाई थी भूज के। जा तू दीदी रच के लेहे, तू दुई कवर खाए लेती। हाँ, जाई लेहे आई, खाबू? खाए के ना आ रहू का? नाही, जब तू सबेरवा ही आऊ नेवता दई दू, त लड़कियन हमार स्कूले जात रहन, ओन्ना रोक ले, हमके का जाबा, अब आ जावत हन तोरे दीदी के देखे ताके, त हमहू कुछ के बनवाए उनवाए ना, भूख लागो बन नहीं। जाना तू बिना हम खाए पिए एहर ओहर हीली त ना आई। हाँ, जनते ही पेट धोए के आई होबू, खाइन बिना तउबई करत जात हो। का काम करे बिना आई हऊ का? का कहू दीदी? कुछ नहीं कहते, जाए देखी बा कि नाहीं, बचा बा कि नाहीं। अरे देखा बचा होए दीदी, जा लई आवा, दुइये कवर लियाबू तबउ चले। नहो निमोनवा एक कटोरी भर के द, भतवा नवाए लेबई हम। हाँ, खाइन बिना तउबई करत जात हू, और का करे आई अब होए त लेहे आऊ। चला कम से कम आई है त खाब न का, नेवता का करे दई दिए हईन तब। हमरे सब खी नेवता परत है, पूरा पलवार लइके फाट परत हिन। दुई जनी बेले ही से कहीं खात कि न, कह देबई इहीं खाई ले दीदी, त नाही कहीं परोसा लेबई, जौने सैगर बनाई देई। अउ परोसा दई देब अपने बर्तने में, त लई जइहीं हेरवाई देइहीं बर्तन, अउ हमार चोराई धई देइहीं बक्सा में। हला छोटका, इतना बचा बा, लड़कियन खाए नहीं आ रहन, तोहई भरे के बा, मार द। अचारौ देहे हई, मुरई के अचार देहे हई, आमे दीदी, केहू खाए के छोड़े रहा का? नहीं, इतना ही बचा रहा टपवा में, हम खलिया के कुल लेहे आए। ना खाए के होई त धई देई। नाही, दुई कवर खाई ले, जानत हू है, नात रिश्तेदार अइहीं, लेट होइ जाए, उन्हीं सबे के जात जवावत। अब आई जइहीं, देखई ताकई त का उनकरे सामने खाए लागब? नाही, वैसे तोहार पेटवा छोटई बे ना। बड़ा पेट लेके आई हैं। अब का जानी बचे खोचे कि न बचे, उन्हन पता नाई, पेट धोई के हमरे की नाई आई होई ते। तोसे ज्यादा तो भुक्खड़ केहू नाई होए। हौहार हैं, जहाँ जहीं पहिले खाए के जुगाड़ देखत हिन। पहिले खाए ले, एक थरिये मार ले, तब जाए चली कुछ कराई धराई। इनका तो झूठे बोलाए हम। हे दीदी, अचरवा बड़ा नगद बा, नैहरे से लिया रहू का? नाही, हम बनाए रहे। दीदी, तू जानत होबू, हम सबे एक में रहे, तबई से अचार सहत नाई, त हम बनउबो नाई करती। दीदी, हई चट्ट होए दई देहू जात जवावत। हाँ, खाबो करा, हिस्सो ले जा। दई देहू, है करे पापा के बहुत जम्मत, हमरे नाई। बटबई नहीं की है, वो दो तीन ठरा हमार कुल लड़कियन खाई नैन सुखई की। इहे धई कटोरिया में लेहे जाबई। हाँ, धई दे तू कहन, लेहे जाओ, टोके गठिया ले। बिट्टी, एनहन कजनी के हमर जात है, नी कही त नेवता फेवता पावा कर, आवा कर, हचा के खावा कर त। हाँ, नून पानी पी के पेट धोए के आवा कर माई की नहीं है, नाई तेनहन त कौनो काम के नाई है। एहर आउ बैठ। कहाँ है? यहीं घेरे रहू ना, नाश्ता पानी के भात सबके देही। भगवान। उहीं घेरे रहबे, लजइही, तोरे हथवा अब धरिही। बैठी रहू। जाए जिन कतौ ना। तोन्हन के त जना मिर्गी पादे रहत है, बुत्त भई रहत है। बोला कर। खाबे? नहीं। मीठा तीता निकारत है, नहीं भरे खोए। नहीं देखउबे न करब पानी पिए बिना उन्हन के देवता। हे दीदी हो, ओ सबे आवत होई, पकौड़ी उकौड़ी बनवे के बा? हाँ, जल्दी जल्दी खा, वही तो देखत हई। त तू छानू, तू ऐसे ऐसे के करइया में नाई दू, हम निकाल लेबई। काढ़ा करब, गपा गप मारा करब। नाही, हम छान लेबई, तू जाओ, उन्हन के लगे बैठ के बतियाओ, पानी वानी दिहू। नहीं, छाने बिना कह देबे, तब तो याद ही आई देही। हे आधी दीदी। थरिया पोई खाई नहीं गपस से। दीदी, निमोनवा रच खोए ते। निमोनवा ना आए ना अब रच्चऊ। टोपवा ले हे, आई चाटे खोए चाट ले। इतना भुखान हऊ। अच्छा, कह दो ना, ऐसे पिए जिए चीरे बैठ के मोहता कहता हिन। खाबू का बहिनी? चीरत तही। ललचत होवा हला ले तू का है ना? दुई कवर। तोहरे के नहीं, उसबे ना आई हैं। हे देखा दीदी, अगर इतना उटकत होए त बताओ, चली जाई अपने घरे। अरे नाही, हमार कहे के मतलब कि तोहरे के नहीं, उसबे पेटहा ना आई हैं। जा, अच्छा, द पिया सियत चिरई हटा। आई नहीं बड़ी। ललचत हो नजरियाऊ जिन माई के। बढ़िया है। जा पब्लिक है, वहीं बैठ, वहीं बैठबे मिले, और जाए जिन घर छोड़ के ना, जो वही मनइन में बैठे, नात रिश्तेदार जहाँ रही, लाइन से कौनो चीज बटे, नाश्ता मिठाई तहू के मिले, हाथ फैलाई लेहे, और एक दइया ले लेहे कपड़ा बदल के, फिर आए एक दइया लेहे। हाँ, हाँ, वहीं बैठ जो, वहीं बैठ जो। इनकर आवत है ना, देखे, देखी त कौन देखुआर आवत हन। खाबो करबै का ना जे, जौने थरिये में खाए, उही में छेद कइ दिहिन, बल भर चापब, और कलेवो धइ लेब काली भरे के। ओकरे बाद उनकर बेइज्जती करब। तोरी ने आवे जा, तोरी ने आवे। इन्हन त और राछत भरा हथेन। कन्नी के इन्हन के बोलाइ लेथिन, हमार लड़के ने इन्हन गन्हात रहत हन जना, अड़ोसी पड़ोसी के बोलाइ लेही। ए बिट्टी, आव तैयार भए? हाँ माई, तैयार होइ गए। हाँ, त हम है तोहई थोरउ चलब, अगुआ के बोलाइ ले। हाँ माई, सही कहत है, एक जने बढ़ जाई। हाँ, बढ़ जइहीं, तबे त देखिहीं, सुनिहीं। बोलाइ के लियात हई हम। हाँ, जा बोला लियो। या आइयन। का बूढ़ा? चला भइया, तनी लड़किया देखि आई। हाँ, चला देखि आवा। हाँ। लड़की एकदम गऊ है। अच्छा। हाँ, देखबू त एकदम पसंद कइ लेबू। तोहे गाँव देश के लड़की चाहत रही, ओकरे कुल गुण बाटे। चला, बढ़िया बा। बोलत बालत कम, आपन डोलाई टहराई के अच्छे से ढंग से देख लिहू। जैसे कहबा वैसे। जब अगुआ सही कहथन त बियाह कइ लेहे। हाँ, त चला, पसंद हो जाए त बियाह कइ ले। पसंद त एव में होइ जाए, तू चला देखा त सही पहिले। हाँ, त चला। चला, चला आवा, पधारा। आओ माई। बुढ़ाई आई गई, बूढ़ा अब ना कुछ होता है जानू, उतरा। अरे बहिन, आ जात गऊ। हाँ, कौनो तकलीफ त नाई भई? ना है कौनो तकलीफ। आराम से आई गऊ? हाँ। चला बिटिया। अरे घरा दुआरवा बहुत नीक बा। घरा दुआरवा नीक त बटबे की है बिटिया, बिटियवा हमार नीक बा। चला देखा। अच्छा। चला बैठा, खटिया बिछाए है, पानी वानी पियत जा, तब आराम से बात होए। बात तो कुल होत रहे। आवा झाड़ के। आओ। हे बूढ़ा। नमस्ते। अरे बिटिया, हम हाँ। हम तई जाई पानी दाना के व्यवस्था देख लेई। जानत हऊ दुनू ओरी समय सम्हारे के बाटे। हाँ। तो बिटिया त नगद बटबे की। नाश्ता पानी देख। हाँ, चला पानी देई हम, तू लियावा। आओ। पियावा। ये दुनू ओरी से सम्हारे हन, दुनू ओर से अगुआ हन, तोहरे ओरी से, हमरे ओरी से। नहीं, हम पानी दाना ना पियब, पहले लड़की देखावा हमें। अच्छा, पहले लड़की लियाई? हाँ। ठीक बा, हम जाते लियावा। हे माई रे, हाँ? लड़की देख ले तब पानी दाना पिए। हाँ, लड़की देख ले, पसंद होए तब पानी पिए। लड़किया के चाची हई। अच्छा, नमस्ते। हाँ, खुश रहे, पालागी अम्मा। खुश रहे बिटिया, खुश रहे। अम्मा बहुत ठटराई गई हऊ। हाँ, ठटराई तो गई। कहाँ घर बा तोहार? हमार घर है बहिनी जिला जौनपुर। अच्छा, मतलब जौनपुर से यहीं आई हऊ, बनारस में लड़की देखई। हाँ। चला, अच्छी बात बा। बड़ी फैशनी दिखात हो, इतने बड़े घरे में ओकर नरकटनिया के बियाह होइ जाए तब त उ सुखी रहे। चंपा, अपन जलवा चालू कइ दे। अच्छा, केका देखइ आई हऊ, आरती के? हाँ। अच्छा, हम त कही ओकरे बड़की बहिनिया के देखइ आई हऊ है। नाही, आरती देखइ आई है। अच्छा, चला नगद बाटइ। एनहू कजनी क्या है ना, बड़की के बियहवा न कइ के मझिलकी के करत अहिन। अब एक खेंसी बड़ी बम्बई में पढ़त लिखत है। हाँ, लिव इन रिलेशनशिप में रहत है आजकल। त का होत है, तई जानत होबे बिट्टी, लड़किया लड़की बिना बियाहे का एक संगे रहत हन। हाँ। हाँ, ऐसे रहत हिन बड़की उनकर। और जैसी होइ जात ना, उहउ बहुत छिनार बा। कोने अतरे बतियात है बहुत जने से, के नाई पटाए बा। हम त कहत ही, देखा, हम तोहई सबे के आपन समझ के कहत ही। अगर तू सब बेगाना टाइप रहतू, त हमहू का करी, चाची माई है कही त लई जा। बहुत फंसबू, अब देखबू चाय लइके ही, घोड़ा के मुँह से चाय लइके ही, केत्था सहूर नाई ने। ई सोचत होबू कि पतोह लइके जाई बियाह कइके, खूब बनवई खियाए। अच्छा, ई बतावा दुलहिन, तू नई नवेली हऊ, तू समझबू। हाँ। आजकल सब बियाह करत केथा बिना कि पतोह हुआ सेवा करे, बनाए खियाए। हाँ, माजे धोए, बनाए खियाए। हाँ, तू का लगबू उनकर लड़किया का? ननद? हाँ, ननद। अच्छा, ये बिना दिमाग का एक लागत बेचारी। कान भरा बहुत अच्छे से भर जाए। देखा, लगबू ननद उनकर न, त हमार तू बिटिया लगबू। तोहई अच्छे बिदा कहत ही, अगर तोहई लड़की चाहता नगद, त हमरे एक भाई के बिटिया बा बराई में। बहुत निक होए न? हाँ, उ बहुत बढ़िया बा, इतनी करतबी बा, भीटे पे जात ह, काम करत ह, खेत बारी अम्मा, कुल हमार भाई लोग के बहुत खेत बा, बिगहा के बिगहा, अउर हमार भाई कहे बा फटफटाइए बुलेट देब, अउर मतलब जानत हउ है हमरे सब खिए बड़वार हैं सब ना, गाड़ी ओड़ी नॉर्मल है, 3 लाख कैश देही, बुलेट देही, अउर लड़की में कौनो कमी नाई। ए अगुआ जवन हैं, एहर ओहर का मिला जुला है ना, इनकर से बात भई बा अंगूठी के, कि अंगूठी लेबै बियाह सटि जाए त। देखा हमार बात तू सब अबै जिन माना, हमार बात कुकुरी के पाद ना। अबे पहले तू सब लड़की देख ला, तब बतावत जाया। अउर चहिया ओहिया पी ले, खुदे जान जाबा कैसन बा कैसन नाई। हे माई, सही कहत हइन रे। हाँ, सही त कहत हइन, हमहू सुनत हई। अरे अम्मा, तोहई आपन समझ के कहत हई, हमरे महतारी की नैया हऊ, भोगबू लइके जाबू पागल गे गला। हे माई, तब तो बियाह जिन करे। अरे तब देख ले इने लड़किया बोला। हे बिटियवा, बिटिया लगबे तबई तोका बतावत हई, गाँव के एक्कौ लवंडा होई जे ओका पटाए न होई। तब त हम बियाह ना करब अपने भाई के। तब कान है, बहुत जल्दी पट गई। नकुरम जैसे बोलला लटकाए बा नाथी पे भैंसियन की नाई। ई कहत रहे, सुंदर लागत हू बिटिया। हाँ। हाँ, बड़वारे हमहू चाची हई, उनकर सग्गई चाची हई। अच्छा। हाँ, हे ई हमार बिटिया हऊ, और आ जवन वाह पतरी में खाता, उ हऊ। बताए रही बिदाई उदाई मिले जात की, जौने चीन्हे रहे त देई हाथे पे धराई। बियाहवे न सेट होए त बिदाई लुआठ देई। आवत हइन पानी दाना लेके, चाहिए त पिए पहिले। हाँ, तू सब अपने देख लिहू, हम त न कहब। हाँ, ले ले जा चाय ओय पियत जा। देखू कैसन निक बनावत है, एस चाय बनावत है ना, पूरा गाँव हिल जात है। ओ छोटका, यहाँ का करत हऊ बैठ के तू? अरे दीदी, तू नाई रूम के, हमहिन हाल चाल ले लेई। हाँ, बैठी है ना हाल चाल लेवे। हे माई, जरिए का बिट्टी? घोड़ा के मुँह से चाय बनाए हइन है। ना निक बा का बिट्टी? छी, केथक सहूर नाई ने। है, निक त बा चाहिए। केथौ लाई नाई ने, हला रचिक पी के देखा तू न ला। ए, का भा बा चाहिए? घोड़ा के मुँह से चाय बनाए, ना आदी जनात, ना कुछ, ना चीनी, ना कुछ। चीनियो जनाता, चेपत्तियो जनाता, अदरकौ जनाता, अब का चाहे? दूध नावै नाई ने। अब जानत हो, दूध गाँव गाँव में से मांग के ली आए रहे, जना घरे के भैंस लागत है। अरे बिट्टी, अब तोरी की नाई राजा थोड़ा हइन, इनकर आदमी कमात उमात नाई, दू ठे बेटवा हन, ओन्नौ नाई कमाते हैं। दू चार घरे मांगे हैं तब पाए हैं चाहे भरे के। तोहरे दूध हौ नाई ने? नहीं बिटिया, हमरे कुछ नाई ना, हमें चोरावे के नाई ना। हमार लड़की बा जौन बा, देख ले जा, पसंद होई करा, ना पसंद होई जिन। लड़की तो लाखों में एक बा, इंद्र का परी। नाही, हम बियाह ना करब इनसे। बियाह ना करबू, चाहिए दा दुई घोट तब। पी ले, पी ले, छोटका तो हई। का करे पीबू? ई बात बैठी हऊ, मार दे चट पेड़ा आए बुआ, चाहिए पी ले। हम बियाह इनसे ना करब। पढ़े वढ़े है बिट्टी? हाँ, पढ़े हैं। कई तक पढ़े है? 10 तक। अच्छा। 10 तक? हमार बिटिया बहुत पढ़े लिखे बा, बहुत करतबी बा, जानू। तीन दाई फेल रही, तब नमवई ना लिखाइन। पैसा बहुत रहा, लेकिन ना लिखाइन। चुप रह तू छोटका, तू तो और चाहत हऊ कि न होई। नाही, कौनो भी रिश्ता न झूठ के बुनियाद पे न बनई चाहे। इतना करतबी बाटे कि पूरा घरे के काम कइके ढकेल बहुत करतबी बा अम्मा, एक्कई दाई लड़किया गिरवाए रही। का कहत हऊ तू? अच्छा, तू उठा यहाँ से, उठ जा यहाँ से, नहीं, बैठी रहे दना। अरे, मतलब, कोरा म लइके जात रही, गिराए देहेस। उ हथवा कांपत ह रचको कर, कोरा म लेहे रही लड़कवा त गिराए देहेस, उहे कहत हई, एक्कई दाई लड़किया गिराए रही। उ त केहू के भी हाथे से गिर सकत है, अम्मा। ए माई रे, हम त कहत हई, डोलाए फिरा के देख ले। हाँ, डोलाए ले, लंगड़ लूल नाई बे। जना डोल के देखाई न दे। ला देख लू, हमरे बिटिया के डोले, नाचे, कूदे कुल आवत है। ई का हवै? जैसे बरधा कूदत ही ना। हाँ, तो ऐसे हमार बिटिया कूदत है। नहीं, हम बियाह ना करबै। एक फलांग यहाँ मारे तो एक फलांग हाँ जाए, तोहार दौड़ दौड़ काम करे। नहीं, हमें दौड़ दौड़ काम करे वाली ना चाहे। हमरे माई जाइए सेवा करे, गोड़ दबावे और पानी दे और लुगा करे। बस। हाँ, खाना वाना बनाइ खियावे। तो जा दूसर दुआर देखा बहिनी, हमरे बहुत मिली हैं। ये देखा बैठे बैठे मारे जात हिन लड्डुआ। तो का भा मारे जात हिन? जब लड़की पसंद ही नहीं भा तो लड्डू कुल खतम कइके धइ देई का? चाय पानी। ले रे बिट्टी, ले घरे में धइया उठाओ। ए दीदी, इहे तो एक मौका रहा। ले जे धर। ये मौका रहा, खाए खाए इहाँ हमार खर्चा करवाए ले तो गई, लड़की पसंद ही नहीं आई, देखो, चल हमका खाना खियाओ। तोहसी कहे रहे ना, देखो एक मिठाई तक नाई खाए दीन, हमार जेठान अहिन, सही कहा देवरान जेठान केहू खोतिन नाई। तो का लियाए होई तब ते? अलगाना यही आ हमार घर वो है जौन देखाता। तब का? हमें लागत पटत ना होई इनसी तोसी। हाँ। हमार बिटिया जवन सड़प होवक नहीं डोलत है कि उतना तू से का डोल पाबू? अरे मारे। एक फलांगिया मारे तो एक फलांग हाँ पहुँचे लप से। तब आपन बिटिया धरे रहा, तार बिटिया छिनरी है, केतना दिन बतियान बा। तोहे के बताए सा? के बताए का? हम जानी था। क्यों कहे होए? गउँवा में आवत रहे, चाचा को सुतरी रहा है, एक मेहरारू रहे, कहे उ बहुत छिनरी बा। रान परोसी के खोदे होइहीं दीदी। तब से के मिल गए वहाँ? यही तो बैठी रहन तोहरे लगा। अरे राम राम, गजब बाटू तो हूँ। उहे हमार, का बैठ के तू? उहे हमार बिटिया लागे, हम का करे कही बताऊ, तू काहे दुलहिन? नहीं, ये ना कहिन है। उ तो हमें बदवा मालूम ही पड़बे। हाँ, का करे हम कही? मालूम ना पड़े का? आज नहीं तो कल। ए, अम्मा के मन लइ ले। तोका पसंद बा लड़की? भाई, तू बतावा, ये सब बिटिया बिटार है, इनके का हम का आवता हो? तोहे पसंद बा कि नहीं लड़की हमार, वो हमार बतावा। तो लड़की पसंद बा भैया, करी तो मुना सब कहत हन, लड़की बड़ी छिनरी बा, बड़ी ऊ बा, लड़की कुछ सहूर नाई बा, तीन दाई नाव लिखाई गई, फेल होई गई। हाँ, बियाह ना करब। अब हमें लड़की पसंद रहे मुना, जब इतनी खराब बा तब तो न करब। सब कह देस तो हई औते मान बोलावत है अगुआ के ना बा, ओना वो खोर मत हे उतार। माई रे, अगुआ के बोलाओ। जा बिट्टी, तू फंसाई घरे में। चला गवा। जा घरे में। करे खोई चाहे जिन करे खोई। हुआ दौड़त दौड़त गई अंदर। तब का करे, दौड़त दौड़त ना जाए। ई तहार लड़की है, कैसे दौड़त दौड़त जात है, मने धीरे धीरे जात है। जा दीदी। का कही, इतना समझाए रहे, तब बैलवन की नहीं है दौड़त है। ओका कहे रहे, बैलवन की नहीं है, जिन दौड़े केहू आए त। अपने भाई के बियाह अगले पगले से ना करब, जहित बेइज्जती हो जाए मेरे भैया के। बतिये तो सही है, कहता हूँ है। बहिन, तोहे पसंद बा कि नहीं हमार बिटिया, वो नहीं, बतावा। जब हमार बिटिया मालकिन है, जब एका नहीं पसंद बा, त हमहू के पसंद नहीं बा। इहे तो कुल करे। आवा अगुआ आ गया, उन्हीं से पूछो, का बूढ़ा? फैसला करन। का भैया? लड़की ठीक ठाक बा ना? घर दुआर देखा कितना बढ़िया बा। घर दुआर हमें ले का करे के बा? हम अपन घर दुआर करे, यहीं तो हमें का करे? हमें लड़की चाहत रहा, बस, बस, लड़की यही तो कुल मेन चीज है। हाँ। तो लड़की डोल टहरा के देख ले, बोले बाले में हम कहे ना थोड़ा कम बोलत है, लेकिन गुनी बाटे, सहुरी बाटे। दाल ओल छौंकत है, धनिया, मरचा, अदरक काट के एकदम बगा दे। हम तो खाए है ना, जीभी से लार चुअत कहत की। हाँ। इतना नीक बनवत है। ई नाई बताऊ त खाली टमाटर मरचाई देखात, दलिया नाई देखात। अरे बूढ़ा समझत हऊ, चार ठो परिवार चलावे के, जैसन तू आए देबू। हऊ हमरे ओरी से कि उनके ओरी से? चला खोदत भैया, हऊ एक एक बात हमरे घरे। मलकिन है, जब एका पसंद ना आवे, त हमें पसंद ना आवे, हम बियाह न करब। पसंद ना आवे? ना। नहीं, फंसाई दिए हमें तू लियाई के। जरूरी ना बाटे कि अबहीं देख के निर्णय ले ले, आराम से चला घरे, उहाँ से फोन करके सोच विचार लेहू, घरे जाए के बैठ के तब बताओ। हाँ। चला। तब का ना, सोच समझ के ई कुल करे चाहे दीदी। तब का बियाह शादी रोज होए हम त ई कहबै, एक दइया लड़के से तालमेल लइ ले, का पता ओका पसंद होई। फोटो वोटो खींच ल जानू। जानू दुलहिन। दिखाई दू। और जब तोहरे भइयवा को ना पसंद आए, बताऊ, हमरे जौन भइयवा के बिटियवा बा, नगद बा, बीए उए मैं करे बाटइ है। नहीं बूढ़ा, तू टेंशन जिन ले, हम तोहार बियाह यहीं घरे कराए के रहब, टेंशन तू रख। नहीं, हम अपने भइया के अगले पगले से बियाह ना करबै। जाए हमार भइया, चार बेइज्जती होइ जाए ओकरे सामने। ये सब बूढ़ा न नयका चश्मा देहे हैं, इनके सब के चक्कर में जिन पड़ू, हमरे ऊपर भरोसा रखा। हम तोहरे बिटिया बेटवा के जेतना मनई बाहेन तोहरे घरे, सबके बियाह कराउब हम, हम जिम्मेदारी लेत हई ना। ई बताओ ना, अंगूठी लेबे इनसे ना, तबे बियाह करावत है। अरे अंगूठी हला, तू एक खमसी लइ ले, ला, इतना हम बियाह कराई ना है सबका, तू हमें कहता हूँ अंगूठी उठा ले, एक अंगूठी तू हम ना लेब अंगूठी तहार। तोहार, समझा कि ना? ऐसे बनी तू बियाह कइले। अरे, इतना दानी भाहन देई हमई। हाँ, हे, अब बात ले। दे तू काहे ना? कहाँ गई? पता न कहाँ हेराई गई हुई होए। गाड़ी तरे दबाई ले होइहीं। अरे जाए दे, तोहउ ललान हउ, अंगूठी हेरत हउ। चला भैया, हमें सब पसंद हो, चलत हई घरे, राय बात करब, जैसन हो वैसन बताओ। ठीक बा, जा। चला जी ने। अच्छा। तई ड्राइवर से गाड़िया घुमवाई दे, हम बैठी रहे। घुमवाई ले, चलत हई घरे, सलाह करब, तब जैसन होए फोन में बताओ। तू सब एक काम करू, लड़किया के भेज दू, आए देख ले, उ पसंद रहे त हम कह देबे, तोहरे सबके कहे से कुछ न होए। हाँ। जैसे तू हऊ, वैसे तोहर बिटिया। हे देखा, हमें ढेर बोलू जिन। दुनू जनी वैसे हऊ, तोहरा तो देखा नाहीं आवत। ऐसे ऐसे चुंगरी हऊ, झूलत हो, और बिटिया बा तोहर कंटाइने से खाली आइ बा, इतना बड़ा नकबोल्ला देखावे। हाँ। आइ बा हमरे बिटिया के डोलावे, टहरावे, तब का ना दीदी, ऐसे ये सबे हैं, जैसे भैंस नाथी बा। आई है, देखाई। इतनी नगद बिटिया रही हमार। त करब तोहरे बिटिया के। इंद्र के परी हेरत अहिने सभी। इतनी निक निक हाथ गा, वो बड़ी निक हो। तब तोसे त निक है। हाँ, या देखा ता एक जनी के लिया आई हो, लखाई के हेर, लखा ता हिनो हर। हाँ। देखा, हमार बेइज्जती करता है। और तू आई हो, कब पाई काऊ खाई ले, चाटत हो, देखत ही। और काऊ जा उठ, उठ यहाँ से, हमरे बिटिया के रात बियाह करे के। हम ना करब बियाह तोहरे बिटिया। हम कर लेबै। अरे रहा गोड़ धराई के। अरे रहा हमार गोड़ धराई के। आग नहीं दू जर के। बियाह ना कर दिया। कपर, कपर, कपर। ठीक है, और? हाँ, ठीक है। हमरे हिंगे जय जने देखई आवत हैं, सब विदाई देत हैं। तू जैसे ना देबू तब चले, लेकिन जा, ड्राइवरवा बुलावत, जा दौड़ जे बैठ जा। चला जा तहिन, चला अम्मा तू। तू। रुका, विदाई तो दे दी। हाँ। हम विदाई ना लेबै, हम बियाहवन हाँ, तो हम विदाई ना आग दे देब चार चूल्हे के। बटबै के वो विदाई ला आया, हला विदाई। आई हैं। ओही में अपने लड़कियन के दे दू। छुट्टा होई तो दे दे उन्हन। ओ वाला, ए बिट्टी, पकड़ ले धोती। चला जा, वहाँ लड़कियन हमार मिली ही वहीं। ठीक बा। हाँ, हाँ। जाओ बिट्टी, इन्हन तो कुकुरन घेर ले, घेर, जो लटक जो ही पैसा देही तब। का घेर ले, घेर ले करे हऊ? तोहरे गुनी गांठ कुल है, हम ना जानत है क्या? आउ हो बैठ गया, जब से हम गए बिटिया लियावे, तब से आइन यहाँ पथला माई से बैठ गइन, फूके हो बुकाने में। हम का करे फूकी? हाँ। इतना तो जरन रहत का करे गऊ नेवता दे दी, पतुआन नाई रहे। तोहई तो बोलाए के हाँ, पतुआन नाई रहे, आवे बीते तोहन गई रहू दिया लग बोलावे। चली आए। तोहई बोलाइन के पछताता है। इतना करे धरे रच के निमोना दे दीन, भाते में सनाबै नाई किया। झूरे झूरे खाए ताना मारत हईन। काउ करू है? आ इतना बर्तन धोए, आलू काटे। तू? तू। तू बर्तन धोबू? हाँ। अरे राम रे। अउ तई माने चट लड़ुआ खाइन, हेतना निमोना भात लग बैठ गइन, कोहा भरा ना, लड़कन के पठाई दीन मेहमाने के बीच में, जौने चार छह नौ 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 ले ले, हमार बेइज्जती होई। जानित नाय तो। बेइज्जती होए। चल अब तोहरे बिटिया बेटा के बियाह होए, हमें जिन बोलाऊ। आऊ जिन। हाँ, हम पतुआना ना यही आवे बिने। अबे ई चार मनई के सामने देखत है लड्डू मारे जात हैं धीरे साथ। ऐसे ना बताओ, तोहरे लाज ना लागत है, उन्हन बैठी हैं और तू धीरे से सरकावे सोचत हूँ। एक सरी लड्डू बिना जिन मारा, वहाँ लिए फेंक देबै। अरे तू फेंक देबू? हाँ। पावा तो दाब के धइल ले। इनाय बताता हूँ, तोहर बिटिया बानर यस बा, कुकुर यस, कैसे ओकर बियाह हो जाए त नगद बा। छुछुआ तहिन 10 जगह, भले नाई होत बियाहवा, भले तोहर बियाहवा टूट गे, भले। अरे हम अपने बिटिया के देखे है। चल तही डंका पीटे अब। उ तो अगुआ भणुआ नदिया गाड़ा का तब लिए आई आए है। हाँ। अब हमारे अपने बिटिया के देखे है ना, हमारे बिटिया के जौन लड़के हेरे है ना, उ ओड़ा पाव बनवत। रड़ुआई रहे, ओड़ा पाव नाई, लोड़ा पाव बनाए। खाऊ, न रड़ुए परी रहे त कहू, बढ़िया उ है। वही नहरा पे ओड़ा पाव बनवत है, तोहई का मालूम? चला, ओड़ा पाव बनवत है, हेलुआए लाए, कइने आवत तब। तब का करत है ये रउ? जाए उहा बेसन झार झार दे, और तहार दामाद छाने, नगद लागे तोहई, ओड़ा पाव वाला हेरे हइन, बढ़िया हइन है। कैसे होई जाते बियाह, उहे बहुत भल बा, होबे न करे तोरे बिटिया के बियाह जो। ना कहीं नेवता दे दिहिन। माँ लड़किया, उ लड़कियवन कुल कुकुरन कहे, "कब्बे छेना ढोई ले जो, ढोई ले जो।" इन्हन ढोएन नाई। अब तक चाय होतिन त घर भर दिए होतिन ढोई ढोई। एउ सभी गइन, पता नहीं बिदैया ओका दिहिन कि नाई। देखी चली। माई रचिक सरक हमहू बैठब। अरे चाची, तू? अरे बिटिया, अच्छे बिदाई आए हैं। देखा तोहे सही सही बताए है कि नाई? हाँ, सही बताऊ है। तब चहिया पीऊ कैसन रहा? घोड़ा के मुँह तेस बनाए रहे, केथाऊ लाई ना रहा, सहुरो ना आइब कायन करे बनवाई के। अरे केथाऊ सहूर ना ना भाई, तुसे चहिया पीऊ, खनवा खातू तिही मर जातू। छी, छी। और कैसे डोलत रही? ऐसे, ऐसे डोलत रही, फिर हे, ऐसे, ऐसे कूदत आई। तब? ऐसे बरधा। तोहे अच्छी चीज बताए कि नाई? हाँ। यही बात पे दा 500। देत ही। दानी है यार, फट से देत है। हम बहुत बड़वार घरे का ही। अच्छा, अच्छी बात बाटइ है। दानी भई बाटइ, निकरत ना होइ, छुट्टा ही दइ देना बिट्टी। हला, हला। अरे बाप रे बाप, ई त आज हमार दिन बनि गवा एकदम। माई न दे का बिदैया? नाही, उनकरे लगे नाइन बिदैया। अच्छा, त माई के संती तोहइन दइ दे ना। अरे, अरे, हमार पैसो कहाँ लइ जाता? अरे वाह, पैसा ही पैसा, बाय। अरे, त बहुत लालचाही है इन्हें। हमार पैसवा पर्सिये में से निकाल लेन है। मारा ई गाँव सब चोट्टी न है, अपने भाई के बियाह जनन आइ के। ई कुल न, इहे सब खइवा करे से हमार देवरनिया सबसे ज्यादा इहे कंटाइन बा। एकर ना बोलाए होइत बिटिया के बियाहे में तबहु ठीक रहा। इहे आइके बिगड़ाइ देहस, नाहीं त बियाह त होबइ करत, उन्हन पसंद करतन। एकर देखइ चाहत रहा हमें बैठ के, नाहीं त अकेले गई बैठी, उनके सब लगे कुल कथा भर देहस काने में भुसुर भुसुर कइके। तब से हमार बिटिया घोड़ा एस कूदे लगी जाइके। ई नाहीं कहेस कि धीरा पूरा से जाई, जौन फलांग मारत रही, कूद कूद देखावत रही। डोले के कहि के वास्ते अच्छे से डोल, ई नाहीं दुई परक डोल के चल के देखाई देई। त घोड़ा से गइन कूदे लागिन। अब का जानी कहाँ जाई फिर हेरे हम। बिट्टी छेनवा लियाओ। छेनवा आए रहेन खाए गबर गबर। एक झउआ खाना हमार बनाइ के खराब भवा, मिठाई मंगाए 400-500 के गवा, अउ पसंदउ नाहीं भइन। एक करण कटे के नाके बोलाए घरे अपने। अब दही आई ही कतौ से देखा, त एका बोलउबइ न करब।